काहे का परेशान हो घिसियावन की महतारी, काहे का परेशान है? सुबेरे से देखी तो रोई जातू, रोई जातू है। अरे बिटिया विदा करो, बिटिया के टेंशन ना लियो, बिटिया तो आवा जावा करी। अब ससुरे जाई, फिर आई, अनवैया पठवैया जइहा, काहे परेशान हो? बिटिया तो सबके विदा होती। हाँ काकी, काहे परेशान? अरे बिटिया सबके विदा होती, खुशी राजी विदा करो वही का। अब बरतिया दुआरे ठाड़ी है, अब विदा करत जा, काहे परेशान हो? अरे हम जानित काकी, जौन है कि बिटिया विदा करे मइहाँ करेजो फाटी जात, कतना दुख तकलीफ होत, हमका पता है। हमरी अम्मा बहुत रोती है, बहिनो आवे लागी त अतनी उम्र होई गई त बहिनो बहुत रोती है, हमका सब पता है। मगर रोओ ना, अब बराती इंतजार करत है, बिटिया का यहाँ विदा करो। हाँ घिसियावन के माई, हमार पतोहिया ठीक कहती हैं। चलो विदा करो, चलो बिटिया का यहाँ राजीनामा। अपन जौन है तुमहू फिर रात में यहाँ अपन जौन है कि जागी हो सब जनी, अपन जौन है रिट करो फिर। अरे अस बात नहीं न बनवारी की अम्मा, बात अस है कि का बताई तुमसे, का कहत नहीं बनत ना कुछ सुनत बनत। का बात है घिसियावन की अम्मा, टोला पड़ोसिन से ना कहियो तो मन कसक हल्का होई, कहो ना का बात है, कौनो समस्या कौनो परेशानी है का? हाँ बताओ काकी, अगर बरतिया कुछ कहिन हुए तो बताओ फिर। अरे नाही पतोहिया दुलहिन, बरतिया वरतिया कुछ नहीं कहिन, मगर का करी, हमार बिटिया विदा होत है, मनई गाँव के मनई व्यवहार लावत है, कहू चाउर लावत है, दई जात है, कहू आटा लई जात, पिसान लावत है, कहू का लावत है, कहू रुपया पैसा, और थरिया लोटिया गिलास लावत है, लेकिन हमारी बिटिया के पास साड़ी लुगा एक्को नहीं। अबे कहू दीना, जतने जने टिकानो दई गए, कहू अबे साड़ी नहीं दीना, आ हमरे पास एक्को साड़ी नहीं, का दई के विदा करी? वही खातिर नहीं आए के चुप्पे बैठ गए, रोई तो का करी, कसक विदा करी बिना साड़ी दिए? बक्सा मइहाँ सास के साड़ी जाए के चाही, बिटिया के साड़ी जाए के चाही, कहू के पास साड़ी एक्को साड़ी नहीं न कि हम विदा करी दे बिटिया का दई के। अरे घिसियावन की अम्मा, तो अतनी बड़ी प्रॉब्लम नहीं ना, बता नहीं सकत रही, साड़ी धूता नहीं ना। अब सब हो जाए व्यवस्था, तुम चलो अंदर भीतरे चलो, बिटिया का यहाँ तैयारी वारी बनवाओ चले। मोटकी पतोहिया, मझिला, छोटका, अपने अपने बक्सन मा से साड़ी निखारी के लाओ, और जौन जौन सामान हुआ जौन जौन लाओ, हेल्प करो, पड़ोसिन के बिटिया है, आ हेल्प करके विदा करत जाओ, नहीं तो जौन है कि गाँव वाले इनके बेइज्जती होई भाई कि इनके गाँव में यहाँ बिटिया इनके गाँव के आई, एको साड़ी लुगा धोती नहीं दिन। जाओ सब जनी जाओ और तैयारी बनवाओ, अच्छे से इनके बिटिया विदा करवाओ। अगर अतना कुछ होई जाए बनवारी की अम्मा तो बहुत आपका, तुम्हारा एहसान ना भूलबे जिंदगी भरी। एको बिटिया हमारी, मगर का करी, रुपया पैसा इतना नहीं कि का करी, बहुत गरीबी है इतनी समय, का करी, कौनी तना बियाह निपाटी दीना, मगर बिटिया का दिया खातिर कुछ नहीं ना। अरे काकी, वही के तुम टेंशन ना लियो बहिन, देखा हम पंचे सब तैयारी बनवाई दे, बिटिया का यहाँ बक्सा फुल भर के विदा होई, वही के टेंशन ना लियो, चलो तुम भीतरे चलो। चलो, चलो जीजी, चलो ले चले, थोड़ा थोड़ा जौन अपन हो जाए, अपन दई के विदा करवाई दीन जाए। हाँ, चलो हम पंचे चली, पंचे अपन जौन है बिटिया का यहाँ लगे जाओ बे, आई हम पंचे सामान ले ले। चलो घिसियावन के महतारी, चलो भीतर बैठो, चलो अबे हमें पतोहिया लौती हुई है सब सामान, टेंशन ना लियो, अब बिटिया नीके नीके विदा होई। यह एहसान तुम्हार जिंदगी भर ना भूलबे बनवारी की अम्मा, जौन कहियो जौन करवा ले, टहल धंधा पूरा कर देबे, मगर रुपया पैसा कुछ ना दे पउबे। अरे तुम फिर फालतू परेशान, चलो भीतरे चलो, बिटिया लगे चलो। ये हमार नंद, यतनी टेंशन ना लियो, देखा हम पंचे कुल सामान ले आए ना, देखा साड़ी दो तीन ठे सूटकेसन में यहाँ साड़ी भरी, डेलावा है, सीसी क्रीम है, बूंदी है, दो ठे डेलावा है, आ मिठाई के डिब्बा, ओमा टोकरी मिठाई पैक है, ओमा अपनी सास का दई दिहो, आ थरिया लोटिया है, कौनो चीज की कमी नहीं राखे ना। हम पंचे चाहित कि हमार पंचन के गाँव का नाम खराब ना हुए। हाँ देखो बेटवा, ले आई सब चीज, तीनी भौजाई तुम्हारी मोहल्ला की आही, लेकिन आपन जानी के सब कुछ करीन बेटवा। देखो इनका कर्ज कसक चुकाए पाई थे बाबू। अरे नाही काकी, कर्ज कसक का चुकावे का, जैसे तोहार बिटिया जैसे हमारी बिटिया, एमा कर्ज का चुकावे का, एमा तो परारी बना दे तू ये सब कही के। आखिर हेल्प करे के चाही, जैके न सावकाशी हुए बिटिया विदा करे तो थोड़ा थोड़ा अगर पड़ोसी सब मिलके कर दिए मदद तो बहुत हेल्प होई जाए। हाँ सही बात है, ये तना फिर एक दूसरे के सबका हेल्प ना करे तो कसक कह के बियाह गवन थोड़ा हो जाए बिना हेल्प करे। हाँ घिसियावन के अम्मा, हमारी पतोहिया सही कहती हैं। आ ये ना सोचे कि जौन है कि कुल दीन गवा तो कुल वापस करे खातिर तुम जौन है मन बैठाए रहो, कुल वापस कुछ ना करा जाए। जैसे तोहार बिटिया, जैसे हमारी बिटिया, हमार पड़ोसी आई हो तुम, आखिर अतना तो करब बनता है। ये सब कुछ सोच के रोव ना, परेशान ना हुआ। अब बिटिया तुमहू रोव, परेशान ना हुआ। आ देखा तुम्हार बक्सा में यहाँ ये सब कुली सामान रखी दीन जाई। आ अपन जौन है जाए अपनी सास का यहाँ यहीं से साड़ी दे दियो, आ अपना का यहाँ यहीं से पहन लियो, जेठानी का यहाँ दे दियो, दो तीन ठे साड़ी है। अब फिर दोबारा इहो बच्ची तो फिर दे दीन जाई एक एक साड़ी। का कही भौजाई लोग, कसक कसक तुम आपन के एहसान चुका पउबे। हमरे अम्मा के तो अतनी वा नहीं रही कि कौनो साड़ी दे दिए खातिर। अम्मा बहुत देर से परेशान रोती रही, बाहर बैठ के का करे, विदा नहीं करवौती नहीं करती रही। अरे हमका पंचन का पता, कुल बात पता है। सचु कौनो संकोच न करो, अपन जौन है धरा उठाओ, अपन जौन है विदा करे के तैयारी बनाओ काकी इनके। प्यारी बन्नी भी बन्ने की होकर चली गई, प्यारी बन्नी भी बन्ने की होकर रह गई, हम विदा करके भी रोते रह गए, हम विदा विदा करके भी रोते रह गए। प्यारी बन्नी भी बन्ने की होकर चली गई, हम विदा करके भी रोते रह गए। मम्मी ने इतने लाड से इसे बड़ा किया, मम्मी ने इसे इतने लाड से बड़ा किया, पापा ने इसे इतने लाड से बड़ा किया, पापा ने इसे इतने लाड से बड़ा किया। घर का आंगन सूना करके चली गई, घर का आंगन सूना करके चली गई। आज बन्नी रोते रोते चली गई, आज बन्नी रोते रोते चली गई। हम भी रोते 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 रह गए। अरे मोरी बिटिया, अपन ध्यान रखियो बिटिया हो, और सबका ध्यान रखियो अच्छे से। भौजाई लोग जौन जौन समझौती समझ लियो अच्छे से। हाँ, आदर सम्मान सासू का करियो बच्ची, और हमरे गांव मोहल्ला के नाक ना कटायो। हाँ बच्ची, देखो हमरी सासू ओरी कतना गरिया लइ जाती, कतना कुछ कर लइ जाती, लेकिन हमहू पंचे लड़ी झगड़ के रह लइ जाइत है। या नहीं कि बात बात पे यहाँ मइके का फोन लगाई, वीडियो कॉल करी और फोन लगाई और सब अम्मा से बताई, बप्पा से बताई, या कब्बो नहीं करित हम पंचे। जौन बिटिया बहिनी अपने मइके का यहाँ बात बात पर, हर बात बात पर ससुरे नैहरे फोन लगौती, उनका घर बिगड़िन जात बच्ची। तो कौनो बात हुआ, छोटी मोटी बात होइ जाए, सास से होइ जाए, नंद से होइ जाए, और तुम्हरे दुल्हा से होइ जाए, तो कबो अपनी अम्मा का बतायो ना, परेशान ना करो। अपन जौन खुदे निपट लिहो, इतनी छोटी छोटी बातें कबो घर मा मइके मा नहीं बताई जाती। यह चीज हमेशा ध्यान रखियो बच्ची। हाँ भौजी, तुम पंचे ठीक है कहतू है, हम यही बीत ना करबे भौजी। हाँ, वो तो जानित है, खैर तुम गांव मोहल्ला मा यहाँ निराली हो, खैर ये बीत का कबो नहीं कौनो बात बतकही सुनेन वही बीत का कि खराब लागे वाली हुए। तुम अत्ती समझदार हो और कुछ कहे के जरूरत नहीं ना। बस रह गया रहा कि सामान सट्टा नहीं रही तो हम पंचे लाए लाए दे दी ना, अपन जौन है दे दिहो जाए अपनी सास का यहाँ साड़ी धोती। ठीक है बिटिया, अच्छे से समझ जायो सब चीज, इनका समझाई दियो बच्ची, और कुछ समझावे को समझाई दियो। पैलगना का पैसा ज्यादा नहीं दे पाएन, अपन 11-11 रुपया पाँव लगवा ही दे दीना है, अपन दे दियो, सबका दे दिया है सासु तुम्हारी, उन्हन का जाते जात थमाई दियो जाए। ठीक अम्मा, उन्हन का दे दिया भाई। तो भैया बहिनी लोग है, अगर आपो लोग के गाँव मा यहाँ कौनो बहिन बिटिया ई बीत के बेही जाए, गरीब गुरबा मनई हुए, तो उनके हेल्प जरूर आपो लोग करियो। हमारी तरफ से मैसेज है कि आप लोग जरूर हेल्प करियो। जैसे थोड़ा थोड़ा कऊ का दे दिए, कऊ का दे दिए, कऊ का दे दिए, तो घर वालन का काफी सहयोग मिलत है। और सबका करे के चाहिए, जैसे अपन बिटिया, जैसे दूसरे के बिटिया, सबका जाने के चाहिए। वैसे का हुआ कि हेल्प का हेल्प हो जात, अपने गाँव का नाव, जवारी का नाव रोशन हुआ कि इनके गाँव के मनई बहुत हेल्पदार हैं। और बहिनी होरी, भैया होरी, हियाँ से विदा विदाई लीन जाए, वीडियो के समाप्ति करा जाए। और जौन भैया बहिनी होरी हमारे पहली बार अगर वीडियो पे यहाँ आए हैं, चैनल पे यहाँ, तो प्लीज हाथ जोड़ जोड़ के उनके से रिक्वेस्ट है कि हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए और प्यारा से एक कमेंट कर दिए अगर कुछ भी मैसेज आप लोग का अच्छा लगा हुआ, पसंद आवा हुआ या मैसेज तो। हाँ बहिनी भैया होरी, हंसी मजाक हमारे चैनल पर कॉमेडी तो चलते रहत है, लेकिन कभी कभी प्यारा सा मैसेज भी समाज, गांव समाज का दिए के चाहिए। तो ये वीडियो के माध्यम से दिया गया कि भाई सबके हेल्प जरूर करे के चाहिए। और धन्यवाद। Thanks for watching my video.